देवना होई गए। हाय रे दादा, पनिया बढ़ते जात है हमार जिज्जी, हमार परनवा सुर्र सुर्र हुअत है रे दादा। कल्लू, आज कहूँ जाए ना बच्चा, हम चली जाई खेते, देखि आई तहार बप्पा काव करत है, तरोइया ओरोइया तूरत है कि नाई तूरत है। अरे बड़की अम्मा, तरोइया सारा बियाड़ होई गए, घेवड़वा सारा बियाड़ होई गए, बप्पा यक्कौ नाई तूरी। अब इहे तो राम के देह जरत बाटे, वह कहाँ मरत रहे ना भगवती माई लइका चली जाए। दिन भर मोबाइल लिहे यहर वहर कोचा करिहैं, दिन भर कोचा करिहैं। मौका पइहैं तो जाए को उनके मचाना बैठिहैं। आवे आज घरे दियब ठूसई कहिया तसला भर आवे। ए बड़की जिज्जी। का हुआ दखिनहा बहिनी? केकरे ऊपर बिखौधी है उ जिज्जी? का होई गे, बड़े जने का नुकसान कई दिहिन? अरे हमार बहिनी, तहार बड़े जने मोबाइल लइके सारा दिना मोबाइलिया महिया कानी काउ कोचा करत है, दकाई काउ देखा करत है, केसे बतुआवा करत है। और ओकरे बाद में जा देखो वहाँ ढकेलू बाबा के मचाना में बैठा है, सारा घेवड़ा बियाड़ होई गए। जानो, सोचे रहन कि 10 रुपया पाई जाबे, नाई वही घर के सागे सब्जी चली, खर्चे चली, बेच ले हैं आपन। एक ठू लौकी कोहड़ा, एक ठू नीमन नाई है, सब सरी गए, सब दवाई लाए छिड़किस, ये नाई छिड़क पाए। अरे हाय दिया, का जाबो खेते बारी, आ चली छपियान भैया के मेहरारू देखी आवा जाए। का बोलत है, पंचमी नेरानी है तो जाए वाली ही अपन नैहरे। जे का करी, पैसन दुखन नाई जाए पायन। आओ, आज बिहान, आज बिहान टारा किहन, हो पंचमी नेराई गए, जानो बिहान आने आवे वाला है। तो आओ चली देखी आवा जाए, जे जौन जुरा आटे 10-5 रुपया दे आवा जाए। अरे का करी दखिनहा बहिनी, हम तो नेउतो नाई दे पाए बाटी अबहीं। बेचारी बियाहे माई एक महीना होई गए। छपियावन भैया के अम्मा कहिहैं कि हमरे पतोहिया के देखे नाई आई, लेकिन अभी थोड़ी ना जनिहैं कि सोरा बत्तीस आना नाई है तो काउ धरिहैं हथवा पहिया। हे जिज्जी, झूठ नाई बोलब, यह साइत काम वाम नाई चलत है बम्बई महिया। बतावत रहे कल्लू बप्पा, कहते कि पानी बरसत है, उ लह लह पीट पीट पानी बरसत है कि काम नाई चलत है, रूम में बैठा है। तो जिज्जी, हम सोचेनी कि 11 रुपया मुँह देखौआ दे दियब और 21 रुपया नेउता दे दियब और चली आई जिज्जी। हाँ, वही उनके तीन चार लड़के हैं, तब फिर भगवान कहियो वह लायक करिहैं, तब वही लगे दियब लियब। अरे बड़की अम्मा, अब बुनियाए लाग, जल्दी जाओ। अच्छा चलो दखिनहा बहिनी, जब जाही खे तो चलो देखी आवा जाओ चली। अरे हमार जिज्जी, भागा हो, पूरा टोलवा तक बाढ़ है आई गए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे गोर लागा हो, भागो भौजी, भागो। अरे हमार जिज्जी, गजब न होई गए। हाय रे दादा, पनिया बढ़ते जात है हमार जिज्जी, हमार परनवा सुर्र सुर्र हुअत है रे दादा। अम्मा परेशान ना रहू, अब्बा हम तोका खींच लिया वो छपरवा पर से, ये छपरवा। अम्मा, तनी फुलगेनवा के ख्याल कर अम्मा, फुलगेनवा के। ससुर नहीं कहे, अपना बचे कहिया उहे नहीं कि बची जावा जाए, बची जाबो तो अपना खाए पिए के ठेकान नहीं, इन्हें फुलगेनवा चिंता धरे है। अरे दखिनहा भौजी, पूरा जला मइल भा है रे दादा, का होई, भगवाने बेड़ा पार लगइहैं रे बाप। का होई का सुखे काका, मजा आवत है चारी लंग पानी देखी के। अब हे, अब तो पनिया में झम्म से ढकेल दिया। अरे हमार जिज्जी, अगर बची जावा जाई तो सिलेंडरवा दखिनहा के पास है, चौरा पिसना तोहरे लगे हमार जिज्जी, बनावे के कौनो जुगाड़ ना होई पाई। अरे ललका बहिनी, परेशान ना हो, परेशान ना हो। अरे दादा रे दादा, उ हर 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 पानी आवत है। अरे बाप रे बाप। अरे दखिनहा बहिनी, निचवा पनिया भरा हो, ओकरे लिए दिक्कतिया नाई है, कहूँ भगवानो ना ऊपर से बरसे लागे। अरे हमार जिज्जी, हम कछु नाई बचाई पायन दादा। ये सिलेंडरवा वही कलुआ भरा के लेके आया है, सजवा कहीं आई, तो हम कहन लाए यही बहरवा धई देई, अंदरवा जो धरे होई तो हमार जिज्जी, तो ये नो बचत हमार जिज्जी। बस यही सिलेंडरवा मुड़वा पर धरे लेके भाग गया। अरे दखिनहा बहिनी, तू तो एतनो बचाई लिहू दादा, हमार तो कुल घरा द्वारवा कुल बही गए। हमार पिंकिया गई रही अपने मामा हियाँ पंचमी खाए, देखो का हुअत है ददई, वहाँ पनिया कि नाई आए। ललका काकी देखो, परेशान ना हो, जहाँ जे है तहाँ ते बड़े आराम से है। हाँ, हाँ, जैसे फुलगेना आराम से हैं, वैसे सबका जानती हैं। सुखे काका, आज के दिने हमहियो बड़के बप्पा तो आराम से हई, बाकी सबका जोड़ा बिछड़ गया है। सरऊ, हमार कहाँ जोड़ा बना है? हाँ, पुरबहा नाई है यहाँ, इनका कैसे जोड़ा बना है? अरे नाहीं, कहे के मतलब हमार ई नाहीं रहा, कहे के मतलब हमार ई रहा कि ट्रैक्टर के पहिया और साइकिल के पहिया कवन जोड़? जाओ मोरी माई, आनो गाँव आन, भवानो गाँव दोसर। अरे इनके सब जब अगर मरिउ जइहें दादा, तो कबरिया में से निकर निकर दुनो परानी झगड़ा करिहें। या मौत के मुँह में बैठा है, एका नाई देखत है। हो दुनो जने झगड़ा चालू होइ गए। देखत हू ललका, अरे जोड़ा तब बना जब तोहरे लगे बैठा होई। अरे बढ़िया जानिया, तो हो दादा। ज्यादा जब अगर मचकुल्ला मरबो ना, तो यहीं से ढकेलब जाए, कहीं पनिया में गिरबो झम से, तो मर मुराई जाबो, एक बात जान लिहो। अरे जाओ बड़े जने, राम दे मारे टेंशन के मारे टेंशन के तो हमार जीव जात है। और एक तो मुड़े बोझ लादे है, औरो हमरे टेंशन पकड़े है। और तोहरे पयो कही है, कुल हंसी मजाक सूझा है दादा, काव कहे। अरे दखिनहा, तुहूँ वैसे ही, एक दिन तो मर जाही का है। नहीं, नहीं, एक काम करो, एक दिन तो मर जाही का तो आ जाही पनिया में कूद परो। इतना दिन अपने शरीर एक तसीहा का करे देबो? अरे बड़के बप्पा, बोरा पकड़ो, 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 खसक गए। बस अरे नहीं के, खसकाए दे तब काती खसक गए। चला जाई पनिया तब ले ले सरऊ। लड़िकवा के ना घघुअटि का धरो, जाने तू नहीं पकड़ पावत रहे हो। अरे हो देखो, हो देखो हो, नेता बहत आवत है। अरे बनवारी भैया, तनी हमहू के ऊपरा खींचो तो। अरे नेता भैया, ई कैसे है, कहाँ रहे हो? अरे भैया, लैट्रिन देवाए रहन गौवा मा, तो उहे गए रहन तनी आपन हिस्सा मांग लाई। पैसवो नहीं मिला और बढ़ियो में गिर गए। अरे बनवारी भैया, यन्हे तो एपार बैठायो ना, ये नेताऊ बड़ा छिनरा है। सुखवा सारे सही कहे, ई जहाँ मेहरारू है, वहीं दौड़ा जात है। बताओ ले, जो बढ़ियो में आए तो मेहरारू देख के आए हैं। अरे नाही हो बनवारी भैया, ई सुखवा के कहे में ना आओ। अब वोट वोट के मामला है तो अब घरे घरे जाही के पड़त है, बहिनी कहे के पड़त है, भौजी कहे के पड़त है, काकी कहे के पड़त है, चाची कहे के पड़त है, मौसी करे के पड़त है। जे जौने उम्र के मिलत है भैया, तेसे तौनी मेर बतुआए के पड़त है, तब कहूँ मिलत है दुई ठो वोट। सरऊ नहीं के, अब की जेतना लैटरिन आए रहा, तू कुल खाई गए, यही से गाँव में बाढ़ आ है। अब देखो यह सुखे, जवन हम किहन ओका भुलाई गयो, आवास देवायन ओका भुलाई गयो, और लैट्रिन में थोड़े पैसा अगर लई लिहन तो वो याद है तुम्हें। अरे अच्छा भैया, रहे जो ना ऊपरा खींचो, अड्डा पाई गए नहीं, बैठ गए है, और जौन कुछ खाए पियो वहीं से दे दियो भैया, थोड़ा बहुत एक आध रोटी हमहू कहिया।